भैया रे नमस्कार, जल्दी जल्दी जुड़ जावा जा। और बहुत दिन बाद फुर्सत आ नहीं भैया, और आज बताइ दी आप सबके कि शाम को वीडियो आवत है। बहुत दिन से मेहनत करे, शूटिंग से लाई के हर एक चीज में। वीडियो आज शाम का है भैया। और भैया मैंने बहुत ज्यादा हमसे मेहनत करे हाथ गए, को आप सब वीडियो जब देखबा तो खुद ही पता चले कैसे का किहे का बा। और कुछ हट का है, कोशिश किहे का है कुछ हट के। वीडियो यही बदे लेट आवत रही भाई, मतलब लेट यही बदे लेके आए, कुछ अलग लेके आवत है, बस यही खातिर। संजय निषाद वाइंस, हेलो भाई, क्या हाल? एकदम मस्त है भैया, अपन बताओ कैसे है? और संजय का आज वीडियो आता है भाई साहब, देखा जरूर। किंग रवि 1432, कैसे है भाई रवि? जल्दी जल्दी जुड़ जा भैया सब केहू, ओकरे बाद आज वीडियो आए शाम की, सब केहू देखत जिन भूलत जाए, सब केहू देखत जाए। नेहा प्रतापगढ़िया, नमस्कार, कैसी हैं? वीडियो आज संझा का आए, जौन गद्दारी करे हो। प्रीति शुक्ला, वीडियो का है? अच्छा, वीडियो का ही तो वेट है, वीडियो को वेट है, आज वीडियो आ रहा है, सब लोग तैयार रहिए। संदीप पटेल, ओके भाई, हाँ भैया, संजय, आज शाम वीडियो आए, वीडियो देखा जाए। जय राम सोनकर, अच्छा, ज्ञान प्रकाश हम भैया, अरे लाइक कर दे जा जल्दी जल्दी सबके यार। इतना जने जुड़वा हाथ गया कि जो लाइक नहीं करे हाथ गया। भैया वीडियो पर जो बनावत है, बहुत तगड़ी वीडियो आवत है, आप सब देखबा त खुद पता चले कैसे कैसे का चीज है। और अब की जौन शूट है ने, बहुत खतरनाक किहे गा है, कहाँ कहाँ जाके किहे गा है पता है? सुल्तानपुर शूटिंग है, दीरा राजमहल के। और यहाँ हमरे बगल अमरगढ़ किले, उहाँ शूटिंग है। लोकेशन अब की तगड़ा दिखावा गया, स्टोरी तगड़ी है, बस आप सब प्यार में तगड़ा चाहिए। और जितना जल्दी अबे कुछ न कहबे, जाए दे, बात बताओ। वीडियो का नाम बताओ, वीडियो का नाम भैया बताई दे, जादुई अंगूठी है। वीडियो का नाम जादुई अंगूठी है। कहानी बहुत दमदार है भैया, सब केहू देखत जाए, एकदम दिल से देखत जाए, पूरी फैमिली के साथ देखत जाए। एक मोटू को थोड़ा बहुत बदमाशी करे बा, लेकिन भैया फैमिली के साथ देखत जाए, मजा एकदम भरपूर है। जान ला, कौनो प्रकार की न त गाली गलौज भवा, न त कौनो अश्लील चीजें दिखाई गई हैं, सब कुछ एकदम मस्त वीडियो है। पूरे फैमिली के साथ बैठ देखत, टीवी में लगाए के देखत जरूर जाए भाई साहब, देखत जरूर जाए। बस ये रिक्वेस्ट है बस, काहे से मेहनत बहुत ज्यादा करे और जितना हमसे मेहनत करे ही उतना ही अब आप सब करत जाए। हमसे अपन 100% दीन, जितना होइ सकत रहा, अब जितना होइ सके आप सब देत जाए, ओ पे प्यार और अपन आशीर्वाद बस, और कुछ नहीं। It's Amit AM20, भैया बहुत सब्सक्राइब। अच्छा हाँ भैया, सब्सक्राइब कर दे जा सबके। जावेद अहमद, शाम कितने भैया? शाम 6 बजे वीडियो आए, शाम 6 बजे वीडियो आए। रवि श्रीवास्तव, प्रिंस, कैसे आ भैया, प्रिंस भैया? आदित्य मिश्रा ब्लॉगर, हेलो, हेलो भैया मिश्रा जी, कैसे हैं आदित्य? सोनू सन्नी, का हो भाई सूरज? एकदम मस्त आए भाई, आप सब कैसे याद गया? माही रीता, भैया जी आपका घर कहाँ पर है, आपसे मिलना है। बिल्कुल, हमारा घर पट्टी में है, आइए मिलते हैं। पट्टी प्रतापगढ़। कंतु ब्लॉक, अच्छा ब्लॉक भदोही जिले। भैया भदोही से आप देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। अपना प्यार और आशीर्वाद ऐसे बरसाए रखिए, बनाए रखिए। हाँ। अभिषेक यादव, हेलो भाई, मुंबई 43, कहाँ हो, का हो सूरज भाई? एकदम मस्त है भाई। भैया, इस समय हम बाटी, मामा जी हैं कैमरामैन, कैमरा पूरा वीडियो में नहीं चलाए हैं, और काका निरहुआ हमारे लगे केहू ना बाटे, नमन दू जने बाटे। भैया, कैमरा ना, एक्टिंग के है ही नंबर 1। हाँ भैया, एक्टिंग करें मामा, वीडियो आप सब देखत जाए, बहुत मजा आए भैया। मैंने एक सीन ना आई है, बहुत सीन आए, वीडियो लंबी जरूर आए, 1 घंटा पार आए, लेकिन जब देखबा त पता लागे कि हाँ, कुछ करे हमसे है अपने अवधी भाषा में, प्योर अवधी है, जान ला पूरी, जितना सब कुछ दिखावा गा है, सब कुछ अवधी में। देखत जाओ, मजा बहुत है भाई साहब, बहुत ज्यादा यार हमसे मेहनत करे बाटी। बस आप सबके से रिक्वेस्ट है, हाथ जोड़ के भाई साहब, वीडियो जरूर देखत जाया और शेयर जरूर करत जाए भाई साहब, दिखावत जाए एक सब की एक दूसरे की अवधी भाषा में कुछ अलग करे के कोशिश करते ही हमसे। बस मैंने आप सब प्यार और सब सपोर्ट चाहिए, आप सब ऐसे सपोर्ट बनाए रहा। बस पवन पटेल जौनपुरिया कैमरामैन अपने में अच्छा व्यस्त, अच्छा बनाने का। पूरी टीम को नमस्कार। अच्छा, मामा जी नमस्कार, कैसे हैं? हम उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा। ज्ञान प्रकाश भाई, हम आपको सपोर्ट कर रहे हैं भैया। बिल्कुल भैया, धन्यवाद, दिल से धन्यवाद भैया, ऐसे सपोर्ट करत जा भाई सबके। सूरज विश्वकर्मा भैया, भैया कैसे हैं सूरज भैया? अर्जुन कुमार, एक सुपर वीडियो बनाते हो भाई। भैया दिल से धन्यवाद भैया। और आपकी जौन वीडियो आवत है भैया, कुछ अलग टाइप का आवत है, सबसे हट के यार। चैनल पहली बार ऐसन वीडियो लेके आए बाटी और पहली बार इतना ज्यादा मेहनत करे बाटी और हर चीज हट का है, ओका आप सब देखबा ज्यादा तब मजा आए। भाई कोनो मजा ना आए बताए पे, बस बताए खाली जान ले जा। आज शाम 6 बजे वीडियो आवत है, सब कुछ देखत जा वीडियो। और पहले आए होत, लेकिन थोड़ा प्रॉब्लम हो गया। असल बात वीडियो ढेर लंबी है, एडिट करे में, एडिट करे में, ओकरे म्यूजिक बाद डाले में बहुत टाइम लग गा। बाकी शूट करे में टाइम लगिन गवा। जितेंद्र पाल भैया कैसे आ? एकदम मस्त। पवन प्रजापति, जय श्री राम, जय श्री राम भैया। ओम प्रकाश निषाद भैया कैसे आ? संदीप सवेरा ऑफिशियल, हाय भैया कैसे आ हो? सूरज विश्वकर्मा, अच्छा मिलियन में व्यूज जाएगा भैया, बस उम्मीद यही है। बस अगर आप जब मिलियन वाली बात कहि दी ना, तो पार्ट 1 ई रहा, मिलियन जितना जल्दी पहुँचाए दे जावे हैं वीडियो को, उतना जल्दी एकर सेकंड पार्ट बने और यूं तगड़ा बने। और खतरनाक रहे। एमन का को दिखाए बाटे, अब का बतौबे करे, मैं संझक वीडियो सब कुछ देखत जाया। एक मतलब कि मेहनत बहुत ज्यादा करे भाई साहब, जितना होइ सकत रहा उतना करे हाथ के। बाकी अब आप सब इप्पे आशीर्वाद दो, जितना जल्दी 1 मिलियन पहुँचाए देबा, मिलियन पार हो जितना जल्दी, उतना जल्दी एकर सेकंड पार्ट है, बहुत तगड़ा हुआ है। और ये ऐसी हट के रहे वो। कमेंट पर जाओ और ऊपर गए सबके। भैया कमेंट यार, जेकर जेकर नाय पढ़ पावत, ओकरे खातिर माफी चाहते भाई साहब, काहे से कि बहुत जल्दी जल्दी आवता है। लेकिन सुल्तानपुर देखा, नीचे ऊपर। राजू वर्मा, सुल्तानपुर मेरे बगल में। हाँ भैया, सुल्तानपुर आए रहे भैया, दीरा वाले राजमहल पे शूटिंग करे बाटी। जितेंद्र पाल कादीपुर से हैं भैया जी। भैया नमस्कार भैया, कैसे आ? It's Amit भैया, हमें भी सपोर्ट कर भैया। बिल्कुल भैया, जितना हो सके भैया सपोर्ट किया जाए भैया। पवन प्रजापति, हाँ भैया, 1 मिलियन भैया, धन्यवाद भैया, ऐसे में प्यार दे जाए जब वीडियो आए तब। भैया करण सिंह चौहान। स्टूडेंट क्या भाई, स्टूडेंट क्या है? ये क्या है? गद्दारी, गद्दारी किए हो भाई, 5 तारीख बोले थे, आज 9 हो गया। भैया गद्दारी नाहीं करे यार, जानता है, मेहनत बहुत करे यार, कोशिश बहुत करे, 5 तारीख लई आए दी, लेकिन ना लई आई पाए, ओकरे खातिर क्षमा चाहता ही भाई, लेकिन जान लो का बेहतर बनावे में इतना लेट हो गया यार, यही भी दे, लेकिन जो ना एकदम बढ़िया चीज आवत है, बस यही जान लो। 5 तारीख के काका बोल दिन रहे, वही मौसा साथे बोल दिन रहे, सोचत रहे हो जाए, लेकिन ना हो पाए भाई, कहें तब शूट ही चलत रहा यार, तो तब यही भी देना ले आई पाए भाई, लेकिन आज शाम की आवत है, देखे भाई, ओकर वीडियो पूरा देखे और सबके दिखाया, शेयर जरूर कर जाए भैया, सबके रिक्वेस्ट बार बार हम यही करते हैं बस। नीलेश प्रजापति आए भाई, मैं नीलेश प्रजापति फ्रॉम मुगरा बादशाहपुर से। भैया दिल से धन्यवाद भैया। मम्मी दिखाए, पापा दिखाए, भैया दिखाए, बहन सब दिखाए वीडियो। भैया पूरी फैमिली के साथ वीडियो देखा जाए, मजा बहुत आए वीडियो में, गाली गलौज बिल्कुल ना आए, ना कोनो पारिवारिक कहानी है भाई, नंबर 1 कहानी है पारिवारिक। सब कुछ भाई एक नंबर का है, सब कुछ देखा जाए, सब कुछ साथे मिलके और शेयर जरूर करा जाए भाई साहब, सबको दिखावा जाए अपने अवधी भाषा में कुछ अलग होता है। बस हमसे कोशिश करता ही, आप सब सपोर्ट करत, लगातार ऐसे काम होत रहे भैया, बस आप सब सपोर्ट करत रहा बस। अंगद भाई। ओहो, आ गए अंगद भैया। अंगद भैया कैसे? अभिनय तिवारी, राम राम भाई, राम राम भैया, राम राम। शीतला प्रसाद यादव, कहाँ गए? आप बहुत अच्छी वीडियो, भैया दिल से धन्यवाद, दिल से धन्यवाद। बस ऐसे प्यार और आशीर्वाद बनाए रखिए आप सब। अर्जुन कुमार एके, भाई लोग कैसे हो? एकदम मस्त है भैया, आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छा होगा भैया। शाम की आज 6 बजे वीडियो होता है, सबके वीडियो देखा जाए, मजा ले जाए। और वीडियो बहुत खतरनाक आए, बता देता ही, जब देखत जाबा तब समझ में आए। कमेंट जरूर कर जाए, वीडियो हमसे कैसे बनाए, कैसे मेहनत करे, कैसे का करे, कमेंट एक जरूर कर जाए। जितेंद्र पाल, हम काम करने जा रहे हैं। भैया बिल्कुल जा भैया, नमस्कार भैया, इतना अपन अमूल्य समय निकाला हमरे खातिर, उतना बहुत बहुत धन्यवाद ओकरे खातिर भैया। बस ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रह जा। संजय साहनी, भैया इस चैनल को भी, अच्छा, फनी विद सुनीता। भैया बिल्कुल भैया, अच्छा इस चैनल को भी का करे, हम समझ नहीं पावत है भाई। सनी भाई, ब्रिजेश कंप्यूटर सुल्तानपुर धोपाप, भैया धोपापो के सीन आए भाई, हमें याद आवत बा। भैया धोपाप। ब्रिजेश भैया धोपापो के सीन आए, जहाँ मंदिर आए, घाट जहाँ बा, हुआं के सीन आए, आप सब देखबा त आप समझ जाबा अगर आप धोपाप से आत है। जहाँ राम पाप धोए रहे हम, वही घाट पे। अखिलेश यादव, अच्छा अर्चना है, नहीं भैया अर्चना नहीं है इसमें। भैया उनका शादी पड़ी है, शादी हो जाए तब ही हो। लेकिन वीडियो बहुत खतरनाक भैया, चाहे कलाकार एक नंबर कहे न कुल देखबा त खुदे पता चले भाई। शुभम कमल, गणेश भाई कहाँ है? गणेश भैया कतौ गए हैं रिश्तेदारी शायद, घूमे टहरे यार, तब खिचड़ी पहुँचाए कुछ करे गए हैं। हम बाटी, मामा हैं, कैमरामैन जे हैं बस, और केहू ना है, ना निरहू है, ना मोटू, ना काका केहू ना है। अंगद भाई ओके, हाँ भैया वीडियो संझा जरूर देखा जाए। सूरज विश्वकर्मा, मेरे घर वाले आपकी हर वीडियो देखते हैं। आप तू देखा करा यार भाई। भैया आपो देखा करा, भैया आपो देखा करा घर। करण सिंह चौहान, कितने घंटे का है भैया? कितने घंटे का है ना यार, कहीं ज्यादा घंटा का ना ही है, 1 घंटा 9-10 मिनट तक है शायद। देखा जाए लेकिन मजा आई है, पूरा देखा जाए तो भी ज्यादा मजा आए। गुलशन मौर्य भैया नमस्कार, पता न का को ऐसे से कुल भेजे है भाई साहब। Bye bye. SM Gaur भाई कहाँ से हो भैया? पट्टी प्रतापगढ़ से ही भैया। संदीप कुमार भैया, संदीप कुमार, कभी कुंडा। मनगढ़ में आओ ना। अरे भाई, बे गवा रहे, मनगढ़ गवा रहे भाई। भैया कई महीने हो गए, पूरी टीम साथ में रहे। अंगद भाई, आपका वीडियो मैं अपने यूट्यूब चैनल पे डालूंगा। ई लाइव वाला डाल द्या भाई, जवन वीडियो अपलोड है, ओका जिन डाला गलती से। ना भाई, हमरे बड़का भाई वो सब स्ट्राइक देत रहते हैं। जानता भाई, वीडियो, शॉर्ट वीडियो भले डाल दे जाए, लाइव वाला डाल दे जाए, लेकिन जवन मेन चैनल वीडियो है, ओका जिन डाला जाए। भाई, वीडियो में आप लोग बहुत अच्छा धुन है भैया, बस आप सबको प्यार है, आप सबका आशीर्वाद है, बस ऐसे अपना प्यार और आशीर्वाद बरसाते रहिए। RK देहाती कॉमेडी, हेलो भैया, भैया एकदम मस्त भैया। अंगद भाई, मैं आपका लाइव देखता हूँ भैया, धन्यवाद भैया, लाइव देखा भैया, दिल से धन्यवाद, ऐसे प्यार और आशीर्वाद बनाए रहा भैया। ज्ञान प्रकाश भैया बोल रहे हैं, भैया हमारा भी नाम बोलो। ज्ञान प्रकाश भैया, बहुत शुक्रिया, बहुत धन्यवाद, जौन कि आप इतना अमूल्य समय दे के हमरे लाइव में जुड़ा है भैया, बहुत बहुत धन्यवाद है भैया, हाथ जोड़ के तहे दिल शुक्रिया है। ओम प्रकाश निषाद, हाँ भैया, कैसे है भैया? ओम प्रकाश निषाद, अन्नू, पता न कैसे कैसे मुँह बनाए भाई साहब। शुभम कमल भाई, आप अपने पुराने एक्टर को शामिल कर लो, आपके वीडियोस में चांद लग जाएगा। हाँ भैया, बिल्कुल भैया, सही कहा था भाई साहब, लेकिन सब लोग अपना अपना काम कर रहे हैं, सब लोग मस्त हैं, बिजी हैं, तो हम भी बिजी हैं, वो लोग अपने में बिजी हैं, हम अपने में बिजी हैं बस। अंकुश कॉमेडियन, हेलो भैया, कॉमेडियन कैसे हैं? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छा होगा। It's Amit M good, अच्छा गुड्डू आप बरसठ का भी, अच्छा गुड्डू, नहीं भैया, हम इनका ना जानित यार, ना देखित, लेकिन अब कमेंट करे हैं, जरूर देखब एक बार। अंकुश कॉमेडियन, क्या हाल है भाई? एकदम मस्त है भैया, अपन बताओ कैसे है? हिमांशु पटेल, इंस्टाग्राम स्टार, भैया आप सब प्यार है, ऐसे वीडियो वीडियो ना बनावत है इंस्टाग्राम पे, यहीं बिजी रहे, जो ना संझा क आवत है। ज्ञान प्रकाश भाई, हमारा नाम बोलो सर। भैया ज्ञान प्रकाश भैया, ज्ञान प्रकाश, ज्ञान प्रकाश, ज्ञान प्रकाश, तीन चार दाईं बोले भाई साहब। RK देहाती कॉमेडी भाई, आपका टीजर बहुत अच्छा है भैया। जब टीजर देखे आज, वीडियो जरूर देखा, संझा क 6 बजे आवत है। धर्मराज निषाद, धर्मराज नहीं, धर्मराज बिंद, सॉरी सॉरी। भैया नमस्ते, आप कॉमेडी देखते हैं भैया, लोट पोट जाते हैं भैया, दिल से धन्यवाद भैया। और आज जौन वीडियो वो देखत जाए, मजा बहुत आए। आज शाम 6 बजे। आज शाम 6 बजे वीडियो आता है, सबको देखत जाए भैया। बस यही बतावे खातिर लाइव आए रहे बस, और कोनो कुछ रहा नाहीं भाई, बस शाम वीडियो आवता है, वीडियो देखत जाए सब केहू मिल के। निरहू कहाँ बाटे? निरहू घरे हन भैया, निरहू घरे हन। दिव्या पटेल भाई और मामा जी। और आर्य। नमस्ते, नमस्ते बिट्टी दिव्या। दिव्या पटेल का दिन भाई और मामा जी को नमस्ते। भैया, ओ बिट्टी नमस्ते, नमस्ते। नमस्ते बिट्टी। It's Amit, Chintu भाई। चिंटू के है? चिंटू भाई हमेशा। It's Amit. Chintu ना आएन भाई, चिंटू कहाँ है? चिंटू ना आएन, मोटू है, चंटू भाई, चंटू भाई, चंटू भाई। चंटू भाई नहीं भाई, चंटू भाई नहीं। का शुभम पटेल। प्रमोद ब्लॉग कार्टून सब मस्त है भाई, वो ठीक। चिंटू कहाँ है? चिंटू यार। भैया, चिंटू ना, चंटू नाम वीडियो बनी रही, मैं चंटू है। तो भैया, अरे जितेंद्र पाल, मौका मिलेगा एक बार मुंबई से आकर मिलने। भैया बिल्कुल भैया, जब आपको टाइम मिले, जब आपको मौका मिले, स्वागत है आपका हमारे टीम भैया जी, बिल्कुल आवा, चाहे जब आवा, मिले भाई। धर्मराज बिंद भाई जी। काका गए हैं, कहीं रिलेशन में गए हैं। काका कतौ गए भैया रिश्तेदारी। मेरा कमेंट पढ़िए भैया जी। भैया सनोज। हाँ भैया, सनोज बाबा कॉमेडी, मेरा कमेंट पढ़ी। बिल्कुल भैया, सनोज भैया कॉमेडी वाले बाबा कॉमेडी तो का कहा बस। सदन अंसारी और चंटू भाई का हाल एकदम मस्त है भैया, आप बताओ कैसे है? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छा होगा। जितेंद्र पाल, मौका मिले। मौका मिलेगा तो ठीक है भाई। धर्मराज बिंद भाई जी, काका कहाँ हैं? काका भैया कतौ गए, रिश्तेदारी गए हैं। अंगद भाई, ओके, ओके, ओके। ज्ञान प्रकाश मामा, आपकी शादी हो गई है? हाँ भैया, हमरे दुइ लड़कियाँ नाहीं हैं ने। यार, शादी नहीं हुआ, कहाँ से लड़कियाँ हुई? 20 साल बाबा कॉमेडी गाजीपुर से भैया, धन्यवाद भैया। बाबा। फूफा जी कहाँ हैं? फूफा जी चला गए हैं भाई आज। फूफा जी भैया रिश्तेदारी गए हैं। प्रदीप शर्मा, नमस्ते भैया। नमस्ते भैया, कैसे हैं भैया? उम्मीद करते हैं कि अच्छा होगा। रॉयल निषाद सूरज भाई, न्यू वीडियो कब? भैया, न्यू वीडियो आज शाम की आवत है, वही बतावे खातिर लाइव आए। आज शाम 6 बजे आए भाई। न्यू वीडियो आज शाम 6 बजे आवत है, देखत जाया। अमित, फूफा जी कहाँ हैं भैया? फूफा जी कहाँ हैं रिश्तेदारी? रॉयल निषाद बोलो भैया, शाम वीडियो आवत है। धर्मराज बिंद भाई जी, मैं इलाहाबाद जिले से हूँ भैया, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, इलाहाबाद सब वीडियो देखा था। चंद्र बहादुर सरोज भाई, नमस्कार। नमस्कार भैया, कैसे हैं भैया? उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा। अर्जुन कुमार। करण प्रेमी ऑफिशियल चैनल, सूरज भैया, भदौरिया राजा इस समय कहाँ पर हैं? शायद काम में जुटे हैं। सब काम में जुटे हैं भैया, सब लोग जुटे हुए हैं। सुरेंद्र कुमार, सूरज भाई, जब ज्यादा वीडियो अर्चना जी के साथ बड़ा, चला ठीक है भाई, बनवा करब भाई। अब मैं आपका बहुत पुराना सब्सक्राइबर हूँ। अंगद भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, जानते हैं तू यार हर लाइव में जुड़त भाई साहब। हाँ, हाँ। रॉयल निषाद भाई, कहाँ से हो भैया? हम प्रतापगढ़ पट्टी से हैं भैया। प्रदीप शर्मा, ठीक है भैया, ठीक भैया, ठीक। इतना अमूल्य समय आपने दिया अपना, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया पूछ रहे हैं, भैया मेरा गूगल पिन नहीं आ रहा है। आए राजू, पूरा वॉच टाइम सब्सक्राइब पूरा अगर आए भाई, अप्लाई करे तो आ जाए। गूगल पिन अगर अप्लाई करे हो तो भाई आइ जाए यार, थोड़ा लेट लपेट हो लेकिन आइ जाए। पता करा करा, अगर अप्लाई कर दिन हो, एक हफ्ता से ज्यादा होइ गई हो, तो पता करा जाए कि अपने नजदीकी जौन पोस्ट ऑफिस होइ जाए भाई आपके, जेला ये कुल पहुँचावत हैं एटीएम ओटीएम और सब। अरे सूरज भैया, राजकुमार वर्मा, राजकुमार भैया कैसे आप? उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा। भौजी वाला दूध लेना, बहुत अच्छी वीडियो लगी भैया। अमित, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। धर्मराज बिंद भैया, नाना जी कहाँ हैं? भैया, नाना जी अपने घरे हैं, नाना जी बहुत दूरी के रहे ना, और नाना जी के रोल यही वीडियो में बहुत खतरनाक आए। देखत जाए बस मजा आए जाए, बस ये जान कुल मिला के वीडियो देखत जाए जरूर। गुलशन, हाँ, गुलशन मौर्य, भाई मैं भी, हम आपके साथ वीडियो बनाने। बिल्कुल भैया, बिल्कुल स्वागत है भैया। जितना जने बनावे चाहे सबकी वाह भाई से बनावा वीडियो। मोहम्मद वसीम, it's okay. हाँ भैया, संझक वीडियो आता है, वीडियो जरूर देखत जाया। हिमांशु पटेल, ढकवा बाजार में आयो। मैं ढकवा बाजार ना आए रे भैया, अमरगढ़ तक गा रहे। कपिलवस्तु का लिखे हैं, ये है ना? का लिखे है भाई साहब, तोर चिन्हात ना है यार। और नाम ना लिखी है, हिमांशु पटेल, ढकवा बाजार, अंगद भाई, ओके। हाँ भैया, संझक वीडियो है तो संझक जरूर देखा जाए। शायद नमस्ते लिखे हैं क्या, ऐसे कुछ है। धर्मराज बिंद भैया, पराठे वाला ना, कहाँ का? नाना जी जो बनाते हैं खाना खाते समय। अच्छा भैया, खाना खाते समय जो बनाते हैं। रॉयल निषाद, कहाँ से हो भाई? भैया पट्टी प्रतापगढ़ से हैं भैया। अबहीं निरहू जुड़ा है भैया, निरहू भाई जुड़ा है। भैया, it's Amit लिखत है कि हमारा कमेंट इग्नोर कर रहे हो। नहीं यार भैया, एको कमेंट ना इग्नोर भैया, होत भाई। इग्नोर नहीं कर जाता, ये अगर मान ला, अगर भूलबस कौनो इग्नोर हो जात बा, तो क्षमा चाहता ही। निरहू। आया भैया, मिली आया। कॉमेडी ब्लॉग, सूरज भैया न्यू वीडियो डालो। हाँ भैया, न्यू वीडियो आज शाम की आवत है, वही बतावे खातिर लाइव है। न्यू वीडियो आज संझा का आवत है, सब कुछ देखत जाए। शाम की 6 बजे, कै बजे आए भाई? भैया, पौने, मतलब 3-4 बजे में, अबे 10-12 मिनट बाकी है, 6 बजे वीडियो आ जाए। भैया, नेट यार गड़बड़ाई रहा एकदम, ओकर खातिर माफी चाहता ही। रॉयल निषाद, फूफा जी कहाँ हैं? आपसे भैया बिल्कुल मिलना है तो आ जाइए, बिल्कुल भैया। प्रमोद कॉमेडी ब्लॉग, ठीक है भाई। हाँ भैया, संझक वीडियो है, सबको देखत जाए। पिंटू खान, फूफा जी कहाँ? हाँ भैया, फूफा जी सब अपने घरे हैं इस समय। ज्ञान प्रकाश भैया, हम गोंडा से हैं, आप गोंडा? नाम जानते हैं? हाँ भैया, जान गोंडा है, गोंडा जानता है। नाम जानित भैया, एकदम हमरे खियाँ आए रहन गोंडा से हार्वेस्टर लेके धान काटे। गोंडा बहराइच। सखी आर्ट ब्लॉग, सखी आर्ट ब्लॉग भाई, भाई यार, आज वीडियो आएगा कि नहीं यार? अरे भैया, आज पक्का आ जाए। आज वीडियो आए जाए भैया, आज वीडियो आए, आज वीडियो आए। विशाल चौधरी भैया, दकाउल किरण डिलीट कर देन। सुरेंद्र कुमार, सूरज जी, आप अपना ज़्यादा वीडियो हुसैन जी के साथ बनाया करें। हाँ भैया, बना करे भैया, बना करे। अनिल पटेल, अनिल नमस्कार भैया, अरे हम आए गए। भैया मामा है ना अमेजिंग प्रतापगढ़ी वाले। हाँ, सब देखा ही भैया, जाए के धमाल मचे भाई, 6 बजे संझा के MCM पे। फुल एंजॉय ले हैं। एक अब तक का सबसे खतरनाक वीडियो, यानी सबसे मजेदार वीडियो, फुल मैजिक के साथ। देखिए आप सब, एडिट के कमाल। अबहीं वीडियो आए, सबको देखत जाए भैया, अबे कुल जिन बतावा। ना देखबे न करी। नहीं तो थोड़ा नहीं देते एकदम। हाँ भाई, पूरा अंदर हड़बड़ी मची मैजिकल है, मैजिकल है, जादुई है, चीज है, मैजिकल है। भैया, कुल मिला के अब तक जितना MCM video पड़ी है, सबसे हट के मेहनत वाला वीडियो भैया, और सबसे ज्यादा मेहनत कई गया है, सबसे ज्यादा मेहनत कई गया है, तो दिन मतलब रात कि भैया एडिट करे में लगा बाटे, जान ले, बहुत जगह आत गए सबके पूरी टीम मेहनत मुस्तफा FFSS, आए भैया, कैसे आप मुस्तफा भैया? It's Amit, तोहार हम देखे, हमार के देखे? तोहार भाई हम देखब यार, तू डावा यार, तोहार हम देखब। भाई लोग, वीडियो बहुत खतरनाक है। कृष्णा पटेल लिख रहे हैं, यानी निरहू हैं भैया, नहीं, निरहू चैनल आए कृष्णा पटेल वाला भाई, सबके सब्सक्राइब कर ले जाओ। सब। धर्मराज बिंद भैया, आपके पराठे वाला गाना बहुत बढ़िया। पराठा वाला गाना कौन यार, गाना यार? सूरज विश्वकर्मा, हम आपसे मिलना चाहते हैं आमापुर से। अच्छा, कितनी दूर पड़ेगा? आमापुर ज्यादा दूर न पड़े भाई साहब। बगलिए है आमापुर में, चाहो जैसे पूछ लेबा। हाँ। सूरज कॉमेडी वाला घर भैया, सब लाइक घरे पहुँचा दे। घरे तक पहुँचा देही आप सबके। हाँ भैया। कान पकड़ के। सूरज विश्वकर्मा भैया, बिल्कुल आइए, आवा यार। रुकिए। का हो, इधर रुक गए राजू। बड़ा मस्त मुँह बना है हमार। भैया, नेटवर्क चला गया रहा, ओकरे खातिर माफी चाहत ही। टेक्निकल इशू रहा हो। राजकुमार सिंह, ऐसे ऐसे दिखा दो कुल लिखेन भाई। हिमांशु पटेल भाई, मैं आपका वीडियो 2021 से देख रहा हूँ, दिल से धन्यवाद भैया। 2021 में और आज में बहुत फर्क हो चुका है। पहले वीडियो कैसे रहत रही और आज वीडियो कैसे आवत है, ओकर देखा जाए। दिव्या बिट्टी लिखे हैं, आप सब कैसे हैं और घर पे सब कैसे हैं? सब बढ़िया हैं बिट्टी, एकदम मस्त हैं। एकदम मस्त हैं। और उम्मीद यही हो कि तू बढ़िया होबू, तोरो घर वाला अच्छे होई। सनी शॉर्ट वीडियो, कैसे हो भाई? एकदम मस्त है भैया, आप बताओ कैसे है? सदन अंसारी रानीगंज से हैं। अच्छा, रानीगंज से। भैया मनीष तिवारी भैया, राम राम। पवन पटेल जौनपुरिया, नमस्कार जी। मामा तो का कहते हैं? भैया, अच्छा, अच्छा। ए, काहे कचलू नहीं खाए भैया तई? हम ना खा, हमरे भूख नहीं लगे। का पवन, देखा था वीडियो, लाइक करा, शेयर करा दबाई के। चलिए ठीक भैया, वीरेंद्र कुमार भाई, हमारा कमेंट पढ़ो। हाँ भैया, वीरेंद्र भैया लिखा जल्दी जल्दी, कमेंट लिखा भैया जल्दी जल्दी। हसमंत आलम, और सब ठीक भैया? एकदम सब ठीक है। मोहम्मद वसीम, हम ना खाओ। चलो, है ना? भैया जी, मुझे पूरे टीम के साथ वीडियो बनाओ। प्रमोद भैया, बिल्कुल भैया बने। निखिल निराला, एनएम ऑफिशियल, हाय हाय भैया, कैसे है? यूपी प्रतापगढ़ ब्लॉग, कैसे हो भाई? एकदम मस्त है भैया, यूपी प्रतापगढ़ ब्लॉग एकदम मस्त है। चाप चाप बनावत रहा, ब्लॉगिंग करत रहा। हमरे की नहीं भाई। सनोज बाबा कॉमेडी, मेरे यूट्यूब चैनल का नाम बोलिए भैया। भैया, क्या यूट्यूब चैनल भैया खोले हैं, सनोज बाबा कॉमेडी। भैया, इनके चैनल के सबको सब्सक्राइब कर ले जा। सबके सब्सक्राइब कर ले जा। अब वीडियो दबा के देखा इनका रे। वीडियो दबा के देखा जा। माही तिवारी, आप कहाँ से हैं भैया? नाही, बिट्टी चाची के हैं, बिट्टी वही हैं। हाँ, माही तिवारी। बिट्टी हम सब हम लोग हैं पट्टी प्रतापगढ़ से। प्रतापगढ़ अगर जानती होंगी, तब वहीं पट्टी है तहसील, वहीं से हट गए हमसे है। सनी शॉर्ट वीडियो, थोड़ा सपोर्ट हो जाए तो अच्छा होगा मेरा। भैया मेहनत करा यार। बिल्कुल सनी भैया, बिल्कुल, काहे ना होए भैया, बस मेहनत करत रहा। लगातार वीडियो बनावत रहा। देखा भैया, हमरे से एक सपोर्ट करे से कौनो केहू मतलब होई वाला नाहीं, समझता। हमसे एक बार कह दे भाई आप सब्सक्राइब कर लें, लेकिन जब तक आप सब काम अच्छे से ना करबा, आप जब तक आप आपन जनता ना कमाबा, तब तक दूसरे के दिही हुई जनता से कुछ होए वाला ना है भाई। यही भाई, हमसे एक बार कहा भाई, एक बार चला ठीक कह देही, बाकी जबरदस्ती थोक थोक कर देखी। माही तिवारी, हम भी वहीं के हैं, पट्टी से। आप भी हैं? वीडियो देखा जा धुआंधार, और आज शाम जौन वीडियो आते, बहुत खतरनाक वीडियो है। पूरे घरे वाले के साथे देखा जाए। सुशील पटेल, राम राम भाई साहब। राम राम भैया, राम राम। का नाम है? नीमचंद वर्मा। नीमचंद वर्मा, जय श्री राम, जय श्री राम भाई, जय श्री राम। सूरज विश्वकर्मा, तो कल आ सकते हैं मिलने? भैया आवा भाई, कल ही आवा भाई। आओ भाई, कौनो बात ना, आइए। आ जाइए, आइए, हम कहते भाई, आज खाली यही, आ जाइए, आइए। आवा भाई, रहा, सवेरे जाया मिल उल के। राजू बेरा, माय नेम is कृष्णंदु। कृष्णा, अच्छा, कृष्णा नंदू होए, कृष्ण नंदू। कृष्णंदु या कृष्णा नंदू होई। कृष्णा नंदू होए भाई, नाहीं पढ़ पावत है, ओकर खातिर क्षमा चाहते हैं। सनी शॉर्ट वीडियो, हाँ भैया, लगे हैं लगातार, सही बात बोले। हाँ भैया, लगातार लगा रहबा, सपोर्ट जरूर मिले भाई, पब्लिक को मिले, बाकी सबको मिले। भैया बस लगातार मेहनत करता रहा। तिवारी, मेरे ससुराल का गांव अंतु प्रतापगढ़। अंतु, अंतुस गुरु जी है नाना जी। जो नाना जी वीडियो में थे, नाना जी अंतु से हैं वो। जहाँ ससुराल है। जहाँ आपका ससुराल है। 10 MB बचा बस। लीला तिवारी, मेरे, अच्छा, नहुक लाइक, कैसे लाइक करी भैया? सबके नहुक लाइक कर दे जाए, चैनल ऑफ जाए जाए। पहले लाइव में रह जाए, ओकर बाद जाए। शिवानंद कुमार ऑफिशियल वीडियो, मेरा नाम पढ़िए प्लीज भैया। शिवानंद भैया, शिवानंद, शिवानंद। भैया, कैसे है शिवानंद भाई? ठीक है? शिवानंद भैया कैसे है भैया? जेका नाहीं पढ़ पावत है, बुरा जिन माना जाए। अमन म्यूजिक डीजे। अरे भैया, डीजे बजाए दे भैया, भैया हमरे यार भैया। सूरज भैया, आपको मैं बहुत लाइक करता हूँ, आपका वीडियो बहुत मस्त है भैया। दिल से धन्यवाद भैया। वीडियो ना संझा का तो ओका देखा यार, ओका मजा आए देखे में। आशुतोष सिंह सुल्तानपुर भैया, सुल्तानपुर के सीन है भैया, दीरा राजमहल के। धपाप के। धपापो का है, दीरा राजमहल का है। वीडियो बहुत खतरनाक है, शाम 6 बजे आवत है, देखत जिन भूलत जाए। हसमंत आलम, खाना खा लो। अच्छा, खाना खा लो। चाची बुला रहे हैं। हाँ यार, भैया बुलावत रहे, लेकिन भूख नाहीं लगे, हमके देर लाए। अरे माई रे, इतना कमेंट हो गया था यार, तो पढ़ नहीं पाते भैया, माफी चाहता ही यार। आप भैया, सनोज जी भैया, हम लोग प्रतापगढ़ से ही, पट्टी प्रतापगढ़ से ही भैया। भैया पट्टी प्रतापगढ़ से हैं। अंगद भैया खूब ढेर जीरो दकाव दीन हैं। अमित दकाव लिखेन हेलो, कमेंट का पहले भाई स्कूली कॉमेडी बना। हाँ भैया, पहले स्कूली कॉमेडी बना रहा। रॉयल निषाद, मैम जी का शादी नहीं हुआ है। कौन मैम जी भाई? नाहीं जौन समझी न पावत है, कौन मैम जी? भैया, कौन मैम बतावत है भाई, तो बताइए यार। यूपी 18, जय भीम, जय भीम भाई, जय भीम। भैया, जय भीम, जय। ऊपरा के रहा? नंदिनी सिंह, जयपुर। जौनपुर है। जौनपुर। Sorry, sorry, sorry. Nandini Singh. वीडियो भैया संझा का आवत है, सबको देखत जाया। अमन म्यूजिक डीजे भैया, आप हाँ, कॉमेडी बनाते कभी आप आए। मोबाइल के ऊपर है, सबके दिखाए है यार, ऊपर। मगरौरा में दुर्गा पूजा की झांकी दिखाए थे, आप आ गए। हाँ, अभी सही कहा था भैया अमन म्यूजिक, हम सब मगरौरा में गवा रहे झांकी दिखावे। बस तोहार सब भाई जौन साउंड सिस्टम रहा, ढंग से ना चल पाए से यार। ना यार भाई, ऐसन बात नहीं, चल रहा। चल रहा है, मजा आ रही है। हमरा हिसाब ना चल पा रहा, बाकी चल रहा भाई, ऐसी बात नहीं बरे। प्रिया सिंह ऑफिशियल, कैसे हैं भैया? हम एकदम मस्त है, तू कैसे हो, कैसे ना है, बतावा। और वीडियो संझा का तो वीडियो देखा पूरा। ओकर बाद भैया सबसे रिक्वेस्ट है भाई साहब, एक बार फिर से संझा के 6 बजे वीडियो आवत है, सबको देखा जाए, वीडियो को शेयर करा जाए और सब्सक्राइबर बढ़ावा जाए यार। मनोज। आप गुजारिश है यार, हम सपोर्ट करा जाए गरीब मनई के। अमेजिंग प्रतापगढ़ी। अमेजिंग प्रतापगढ़ी भैया, कर ले यार, कब कहते हैं। ब्लॉग भैया नहीं डालत हैं, कुल जनता ही है। बड़ा उदास है, कहते हैं, इन्हों चैनल सब्सक्राइब कर ले। हाँ। अरे हम भी हैं भाई, बिल्कुल प्रिया सिंह ऑफिशियल हैं, जो टीम में काम करते हैं, शायद आप लोग नहीं जानते भी होंगे। चैनल वा यही दिखा दो, जौन गुलाबी गुलाबी भी देखा, फोटो ये बगलिया है। भैया इन्हों सब्सक्राइब कर ले। सब्सक्राइब कर ले जा भैया प्रिया सिंह ऑफिशियल को। बहुत भैया अच्छी कलाकार है, बढ़िया, बहुत मस्त एक नंबर रोल रहत है, चाहे जौन रोल करें। मनोज करवार, खरवार भैया, ई मनोज खरवार जौनपुर। भैया कैसे है भैया मनोज भैया? उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा भैया। राजू बेरा, कृष्णा नंदू भैया कैसे है? निर्मल देवी, यूपी 1000, यूपी 1000 यादव। अरे भैया यार, निर्मल भाई डरवावत है यार, 1000 लिख लिख। सुशील पटेल, सूरज भैया कभी हम रीवा। हमारे रीवा में आए। हाँ भैया, आओ, आओ, वीडियो शुरू करो यार, आओ जरूर भाई, रीवा में जरूर आओ, कहा था ना भाई। अमन दीदी भैया, आराम से गाड़ी। भैया, अरे वीडियो शाम 6 बजे आए, दबा के देखा, बहुत मजा आए। पूरे एक पारिवारिक कहानी है, परिवार से एक गद्दारी वाला कहानी है, जादू वाली कहानी है, सब कुछ कहानी है। अगर रोई दे जाबा। कमजोर दिल वाले होबा, रोई देबा पक्का, 101 टका। ना हो, रोई दे जाए, क्यों जाने, बस वीडियो खाली देखत जाए एकदम मस्त से। बदलापुर में कब आ रहे हैं भैया? बदलापुर में कभी मौका मिलेगा, जरूर आएंगे। आप सबका प्यार और आशीर्वाद बना रहा तो हो सके शूटिंग वूटिंग करे जरूर आओ भाई। बता भाई, बदलापुर में शूटिंग करे यार। प्रिया सिंह, हाँ, हाँ, प्रिया सिंह भैया सब्सक्राइब कर ले जा भाई साहब। रॉयल निषाद भैया, आपका ही मेरे गांव में कॉमेडी देखते हैं। भैया दिल से धन्यवाद भैया, रॉयल निषाद भैया, गांव वाले देखत हैं, तू से देखत है, देखा करा। और आज वाले जौन वीडियो का जरूर देखा जरूर सब दिखाया है। रणवीर सिंह, हेलो भाई, भैया कैसे है? रणवीर भैया, हम एकदम मस्त ही, आप कैसे है? आपका नाम ये वीडियो में बा। भैया रणवीर, हाँ भैया। नाम बा। आपका नाम बा ये वीडियो में भैया। लेकिन गद्दारी करे है भाई, लेकिन वीडियो में। गद्दारी करे है वीडियो। केकर आए, आप सब वीडियो में देखिए, कल बताओ केकर नाम आए। अमन प्रजापति, हेलो भैया, कैसे हैं? प्रिया सिंह ऑफिशियल, हाय हाय, कैसे हैं, कैसे हैं? मोनू यादव आजमगढ़ से का है? निर्मला देवी 1000, यूपी, यूपी 1000। रणवीर, मैं नेपाल से भैया, रणवीर सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप नेपाल से वीडियो देख रहे हैं। दूर देखा था भाई, धन्यवाद आपको। भैया, भैया, शुक्रिया भैया, जो ना आप नेपाल से वीडियो देखता भैया। ऐसे भैया सब्सक्राइब करत जा। ऐसे सपोर्ट का योनिन सनी मौर्य फ्रॉम जौनपुर। सबसे ऊपर रहे। पटैला, पटैला ऐसे कुछ रहा भैया। भैया, आप सब प्यार आशीर्वाद ऐसे लगातार बना रहा है। रविंद्र सिंह भैया, आओ, आओ, आओ। भैया, अपने अवधी भाषा में कुछ अलग करे के प्रयास किया गया है। वीडियो आए तो आप सब देखत जाबा। ज्ञान प्रकाश चाचा जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। नौ लड़के हुई हैं। Miss you. या घोंघा दिन, नाही, बनरे के मुँह है दे। भैया, खुटहा से हैं भैया। यूनियन सनी मौर्य फ्रॉम सनी मौर्य फ्रॉम जौनपुर, खुटहान। खुटहान, हाँ भैया। अरे यार, खुटहान जहाँ मोहतन दादा जहाँ गनवा जात हैं भाई। भाई, खुटहान गवा भाई। मिश्रा, सत्यम मिश्रा, शिवांश निषाद का हो भुलाई गया भाई। नाही करेजा, भुला नाही यार, राजू। भुला नाही भाई यार। शिवांश यार, भुलाव ना यार। पूरा भाई इतना वीडियो शूट करवाए भाई, टाइम देके। ध्यान, औ आज वीडियो आवत है भाई साहब। शिवांश निषाद के भैया बहुत बड़ा योगदान रहा सुल्तानपुर दियरा भैया, दियरा राज मा जब शूट होत रहा, तो भैया अपन पूरी टीम लइके पूरा दिन संझवा तक रहन भाई साहब, जब हमसे शूट खत्म करके जब लौटे हुए तब गएन भाई रे। शिवांश भैया, दिल से यार धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद यार, बस ऐसे सपोर्ट बनाए रहा जा भाई। भैया, आज वीडियो रवि यादव, यादव भाई, मैं दिल्ली में हूँ, ड्यूटी से आने के बाद आपका वीडियो देखता हूँ, मूड फ्रेश हो जाता। भैया, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहा, अपन मूड फ्रेश करत रहा और अपने अवधी भाषा को बढ़ावा देत रहा। भैया, अवधी भाषा में जौन चीज करे बाटी, शायद की करे होए। शायद। ये भाषा में। भैया, कुल मिलाए के अवधी भाषा को सपोर्ट करत जा। हमसे भैया कोशिश करते हैं आगे जाइए, अवधी चली जाए। बस, लेकिन आप सब प्यार चाहिए बस। यूनियन सरी टूट टूट जा। जे बच जाई हो। हाँ भैया, वीडियो में देखत जा, वहीं 6 बजे आवत आए। हाँ। मजा यार बहुत आए यार भैया यार। लेकिन शरीर शरीर टूट जाए, जे कुल लग जाए। जे मुझे कुल लग जाए। चार बकलोल वाला आपका वीडियो जमा, धन्यवाद भैया। चार बकलोल वाला अगर जमा त ई वाला और जमे, जौन आज संझा का आवत है। सत्यम मिश्रा भैया कैसे हा? भैया एक सपोर्ट कमेंटी लगा करके सपोर्ट कर दो। भैया बिल्कुल भैया, रणवीर सिंह बिल्कुल कहिए भाई, बस लाइव ही खत्म हो तुरंत यार। निर्मल देवी, निर्मला देवी, अच्छा, आपका भैया। निर्मला देवी, आपका वीडियो हम नहीं, हाँ, देखता हूँ। अंगद भाई, मूड मेरा। 888। हाँ भाई, वीडियो देखत जा, सबके अपन अपन मूड फ्रेश करत जा। कितना बचा है? बचा ही नहीं है। खुला, हॉटस्पॉट खुला बस। वो, वही तो डाटा पर। तू अपन चलाओ तो। भैया रे यार, लाइव मतलब कि का कहते हैं ना, वो नेटवर्क चली रही यार, हमारा नेट खत्म हो गया यार, वीडियो अपलोड कर रहे हैं ना, 6 जीबी वाला नेट कर रहे हैं 50 रुपये के, तब कुल चुक गो। निर्मला देवी, मेरा म्यूजिक का चैनल है, डीजे सॉन्ग बनाते हैं भैया, दिल से धन्यवाद। वीडियो देखा जाओ, म्यूजिक वाला बनवा, म्यूजिक हमका से चाहिए, म्यूजिक ले हमसे। मेरा म्यूजिक का चैनल रणवीर सिंह डीजे बनाते, अच्छा, डीजे शुभम पटेल, a medical centre hospital. Medical centre hospital कहाँ है भाई? शुभम पटेल get married. I get married. का लिखे है भाई? गोयल बरिस्ता चैंपियन शुभम पटेल बोल। रामपुर। ब्रदर। भैया शुभम भैया मेडिकल स्टोर चलावता भैया, बहुत धन्यवाद भाई यार, रामपुर से हैं भैया। मिस you मम्मा 907, मेरा कमेंट क्यों नहीं पढ़ रहे हैं सर? भैया गलती होइ गई यार, का आई ना यार, जल्दी जल्दी भाग जाता है, बड़ा कर गया, ये खातिर ना पढ़े। यूनियन जो बेटवा तर पूरा जीवन, सॉरी, ये पार हो गया। जा बेटा, जा, तोहार पूरा जीवन सरिया निकल के पार हो गया है। मनुआ। हाँ। भैया, वीडियो बहुत मजेदार आई। देखा भैया, पूरा डायलॉग याद करके कमेंट में लिखा था। सूरज भाई क्या बोल रहे हैं भैया? सूरज भैया, आप एक सपोर्ट चाहिए भैया, फुल सपोर्ट है भैया। भैया बतावा तो ये रणवीर भैया, बस ये लाइव ही खत्म हो गया यार, कैसे काट सोनू राजा ब्लॉग, सूरज भाई बहुत बहुत लाजवाब भैया, धन्यवाद भैया। वीडियो वहीं आवत है संझक, तब देखा जाए तब मजा आए यार। प्रिया सिंह। प्रिया सिंह, क्या हमें भी आप सब भुला दिए हैं ना, इसलिए मेरा कमेंट नहीं पढ़ रहे हैं आप? कई दाएं पढ़े तो पहले यार। अरे सुनती नहीं है ने। आप सुन नहीं रही हैं, पहले लाइव को पीछे कर लीजिए, उसके बाद देखिए कितनी बार आपका नाम लिए गए, आपके चैनल को सब्सक्राइब करने के लिए कितनी बार बोले हम। एक बार फिर बोल देता ही भैया, तू खिसिया या तू। भैया, प्रिया सिंह ऑफिशियल देखा, जौन गुलाबी गुलाबी दिखात है प्रोफाइल फोटो, प्रिया सिंह के चैनल आए, जो हमारे साथ काम करते हैं, शायद आप लोग उन्हें जानते भी हैं और वीडियो में देखते भी हैं। भैया, सब्सक्राइब कर लीजिए चैनल, वो नहीं कहा है। भुला जिन जाए भैया। भुला जिन जा, निर्मला, हमका बिगड़ा था भाई साहब, देखा था। कमेंट के बिगड़ गया था। निर्मला देवी, आप कहाँ रहते हैं भैया? प्रतापगढ़, पट्टी मड़ई में रही भाई साहब, घर काम चलता है, मड़ई में रही थे। रणवीर सिंह भैया, भैया कई बार बताए यार भाई, फुल सपोर्ट है यार, सपोर्ट लाइव ही कटे दिया यार, ओकरे बदो करत है यार। यूनियन जा बेटवा, तोहार पूरा जीवन सौरिया ही पार होइ जाए। सोनू राजा ब्लॉग, मैं धुई से हूँ सूरज भाई। धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। धुई वाले अंगद भैया। भाई, सूरज यादव भाई, मैं आपका वीडियो देखता हूँ, दिल से धन्यवाद भैया। अंगद भैया, 888 वाले भैया, बहुत दिन से जुड़े हैं, हर लाइव में भाई। आप जान ला, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। बस ऐसे प्यार और सपोर्ट बनाए रहा भाई। आप घरे एक दाएं जरूर आप शूटिंग करें हमसे। यूपी 55 भैया, ज्ञान प्रकाश भैया नाम, अच्छा, पढ़ाई कर जा रहे हैं। ठीक भैया, जा भैया, ज्ञान प्रकाश भैया, जा पढ़ाई करा। इतना अपन आप अमूल्य समय दिया करे खातिर बहुत बहुत धन्यवाद भाई साहेब। जा पढ़ाई करा। भाई प्रतापगढ़ बहुत, ये पट्टी में, पट्टी रहे भैया प्रतापगढ़। मिस you मम्मा। अच्छा, चिंटुआ की वीडियो कब तक आएगी फिर से? चिंटू वाली वीडियो आए कुछ दिन बाद, लेकिन आज जौन आवत है ओका देखा पहले, ओमें बहुत मजा आए इहू में। वीरेंद्र कुमार भाई, आपके ससुर जी कहाँ हैं? काका भैया ऐसे बाटे ना आए। आई। रिश्तेदार में मिले रहे रास्तों में। कतौ जाते हैं रिश्तेदारी? रिश्तेदारी कतौ भी। सूरज विश्वकर्मा, हम आपसे मिलना चाहते हैं। आमापुर से कितनी भैया, आमापुर आया है। आमापुर में अगर आप आइ जाए चाहो जैसे पूछ लिया, सूरज खिन जावे, पटेल खिन जावे। जौन कॉमेडी बनवत हैं, बताए दें भाई। घरे पहुँचाए दें भैया। 1 किलोमीटर आवे भाई आमापुर से, ठीक बा, 1 किलोमीटर। बस, चाहो जैसे पूछबा, सब बताइए। श्याम बाबू बिंद भाई, मेरा मैसेज नहीं मिल रहा है आपको? भाई मिला भाई, भाई मिला, पढ़े बाटी है भाई। कान्हा भाई, मैं आपके घर के पास का। घर के पास का हूँ भैया, दिल से धन्यवाद भैया, कान्हा भैया। आदित्य का ब्लॉग 1, अच्छा भाई, हम आजमगढ़ के हैं यार, आपसे मिलना चाहते हैं भैया। बिल्कुल भैया। आवा यार भैया, आदित्य भैया। स्वागत है भाई साहब, आओ भाई, चाहे जब आओ, मिले भाई। आजमगढ़ से हुए भाई, कोई आवा यार। आजमगढ़ हो, अमरगढ़ आए। कहो, दिखाओ हो। अमरगढ़ आयो। हाँ, अमरगढ़। आओ भैया, अरे यार, गए तो भाई, गए शूट करिए अमरगढ़ में। अमरगढ़ शूटिंग कर रहे हैं भाई साहब। देखिए, आदित्य के ब्लॉग 1, भैया, आप अमरगढ़ के हैं, पढ़े लिखे बाटे, गलत पढ़ा जात रहा, अमर। हो गया यार, समझ नहीं खुद है। भैया, कमेंटो धीरे भगा जात बाटे, थोड़ा सा कम आवत है। बड़ा जल्दी में हो गया। आप खुटहन शिवनंदन मौर्य यहाँ आते हैं गाना गाने? मैं भी गाना ना आया ही भाई, कम से। गाना गावे, अबे गाना ना गाई पाए थे हमसे यार। रणवीर सिंह भैया, आप लोग कभी नेपाल आए हैं? कबहू ना आई भाई साहब, प्रतापगढ़ छोड़ कतहु ना आई। अब आप सब सपोर्ट बना रहे, जरूर कतहु आओ आप। नीलेश यादव, मैं आपसे आपके अच्छे घर गया था। धन्यवाद भैया। मिस you mama. Miss you mama. सर, एक चंठुआ का डायलॉग बोलिए। अब भाई यार, कैसे बोली भैया? लाज लागत बा। लाज लागत बा, कुल एक वीडियो देखा यार, मजा आए खुद भाई। अच्छा, आदिति का ब्लॉग भाई यार, हमारे रिप्लाई। अच्छा, काउ करी भाई, बतावा, आवा यार, बताए तो आवा, चाहे जब आवा, आ जाइए, आई जाए, हम तो कहत है। अंगद भाई, भाई आप बोलते हो लेकिन सब्सक्राइब नहीं मेरा। अब यार भैया जबरदस्ती। केकर हाथ पकड़ करवाई यार भैया। कहा था यार, करते नहीं हम यहाँ पे जने। कहा था ही भाई, नाई करते हैं यार, अब हाथ पकड़ कैसे कराई? एक दाएं भैया कइ ले जा, अंगद भाई सब्सक्राइब कइ ले जा यार। अदिति का ब्लॉग भाई यार, सूरज आपका घर कहाँ पर है? आपसे मिलना चाहते हैं, आपके साथ वीडियो बनाना चाहते हैं। आवा भैया, आवा, आ जाइए, आवा तू, रात भर रहा, सवेरे जाया, मिल के आराम से बोल बतलाए ला। बोल बतियाइल कायदे से, आज फ्री है हम, आवा। अमरीगढ़ का है ना, ज्यादा दूरी ना है भाई से बाबा। मिस you मम्मा। आपके वीडियो का बेसब्री से इंतजार है, मिस you मम्मा। आवा 6 बजे, शाम 6 बजे वीडियो आ जाए। शाम 6 बजे वीडियो आवत है, सब कुछ देखत जाए। बस ये खातिर, ये बस ये बतावे खातिर, अरे मुस्तफा FFSS, हमें भी काम कर रही है, दो चार पैसा दिए जाए करो। हाँ, ये मिले पैसा, सबको मिले भाई साहेब। भैया, वीडियो देखा जाए, इतना तगड़ा धमाल मचाया जाए, यूट्यूब वो सार हैंग करे लागे, इतना तेज चले, ओकर सिस्टम हिल जाए पूरा। भैया, वीडियो बहुत खतरनाक आवत है। वहीं आना होगा तो बताना, मेरे घर पे रहना। रणवीर भैया, बिल्कुल भैया, अगर नेपाल आओ तो आपे खिए आओ, एक जान ले आओ। नेपाल अगर शूटिंग करे आओ तो आपे खिए रहा। अपन नंबर वो दे दे है भैया, इनमें। अपन नंबर दे भाई, ओ रणवीर भाई, अपन नंबर दे दे, नेपाल आओ हमसे। पक्का है यार। बिहार के बगली नेपाल आए। नेपाल आओ भाई। राजू बेरा लाइव वीडियो नाइस, धन्यवाद भैया, कम से कम एक दिन नाइस वाला कमेंट करें और सब बोलवावत है हमका। शिवम राजा, हेलो भैया, एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? आना होगा तो बताना, मेरे घर पे रहना। हाँ भैया, आओ तो बताओ, आप अपन नंबर दो पहले। रणबीर। रणबीर, अंगद भाई, भाई मेरा, श्याम बाबू बिंद भाई, अमन और शिवा वीडियो में क्यों नहीं आते, प्लीज। का करे भाई? अच्छा, प्लीज रिस्पॉन्स भैया। बस सब भैया खुद सब आपन आपन काम खुद अपना अपना काम कर रहे हैं, अपने चैनल पे भैया, सब अपने चैनल पे काम कर रहे हैं भैया लोग। सबका अपना चैनल है भैया, सब लोग अपना अपना काम कर रहे हैं, बस इसी वजह से एक चैनल नहीं दिख पा रहे हैं। वो लोग अपने पे कर रहे हैं, हम लोग अपने पे कर रहे हैं, बस यही बात है और कुछ नहीं है। वो लोग अपना काम कर रहे हैं, हम लोग अपना काम कर रहे हैं। अदिति का ब्लॉग भाई, आपका एड्रेस पता एग्जैक्ट। अब भैया एग्जैक्ट मैंने कैसे देई, बस इतना जान ला कि आमापुर आ जाए भाई, चाहे जैसे पूछ ला तुरंत मिल जाए। आमापुर आ जाए, चाहे जैसे पूछ ला, चाहे कल्लू नगर चौराहा आ जाए, पूछ लेबा भैया, पहुँच जाबा। बस इतना बता दीनी, इतने में पहुँच जाबा। अगर अब ये हो बात है। ये भैया यूनियन 20 रुपये दीने हैं, बहुत धन्यवाद भाई साहेब। नेपाल आओ तोहरे नहीं रहा। नेपाल ही वाले हैं ना? नहीं, नहीं, रणवीर है नेपाल वाले। अच्छा। अच्छा, हाँ, यूनियन वाले भैया, एक गुब्बारा दीने हैं, एक खिए दीने हैं, एक जो खूब डायलॉग बोलते हैं यूनियन वाले, वो है। हाँ, यूनियन वाले। अंगद भाई, क्या लिख रहे हैं? भाई, मैं आपका बहुत पुराना सब्सक्राइबर हूँ, लेकिन आप मुझे सपोर्ट नहीं कर रहे हैं। भैया, बतावा यार, कैसे सपोर्ट करी यार भाई साहब, तोका हम बतावा। अब बोल रहे हैं यार भैया, सब लोग यार सब्सक्राइब कर लो यार। अंगद भैया, अंगद भाई 888 को सब्सक्राइब करिए आपको। सब्सक्राइब कर ले जा भाई साहेब। श्याम बाबू बिन, thanks इतनी देर में रिस्पॉन्स देने के। अरे यार भैया, ऐसन कौनो बात ना यार, बस यार कमेंटो मतलब ऊपर सरक गया था तो उतना मतलब महेश यादव, हेलो सर। हाय महेश यादव भैया। आनंद प्रजापति। पढ़े चला। आनंद प्रजापति, विकास गेमर, हेलो सूरज भाई, एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? सोनू राजा ब्लॉग, सूरज भाई आपका कॉन्टैक्ट नंबर भैया, इहाँ कैसे दे कॉन्टैक्ट नंबर यार? भैया, आवा, इंस्टाग्राम आईडी पे आई जा, सूरज भाई। इंस्टाग्राम पाओ भाई, SP short video 10 मिलियन। हाँ, जानता ही चूतिए बनवाता पब्लिक की, तू 10 मिलियन लिख दी ना, जाइए देखे के बाद दिखाए 10 मिलियन व्यूज गए। एस करबा तब तोके सपोर्ट करे भाई, बतावा। SP short video. बढ़िया वीडियो बनाओ, जहिया सही सही जाए, 10 मिलियन जाए ना? जहिया सही से 10 मिलियन जाए। ई जौन लिख दीन है भाई चैनल पे कि SP short video 10 million, ऐसने बहुत जने करे रहते हैं भाई, जानता, जब ऐसने ऊपर स्क्रॉल करत रहबा, दिखाई 10-10 मिलियन व्यूज है, ओकर सब टच कर देते हैं। लेकिन जब देखा थे एक दो व्यूज आए, 100-200 व्यूज आए, तब गुस्सा लग जात उनके। यही भी देखा थे भाई। तुरंत अनफॉलो कर देते हैं। अच्छा काम करा, जहिया ई सब लिखे जरूरत ना पड़े कि लिख दे तब सब देखे। जहिया अपने आप में लिखे यूट्यूब वाला, हाँ, लिख दे। भैया, कुल मिला के सपोर्ट यार, बस ऐसे होइ पाए, बाकी हमरे कहे से कोनो मतलब होई वाला नाहीं है। जब तक आप अपने मेहनत से ना अपन जनता बटोरबा, तब तक कुछ न होए। आनंदी प्रजापति। आनंदी प्रजापति, अयोध्या के पावन भूमि से जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। कैसे आप? 22 तारीख के उद्घाटन हुआ है। चला देखो, प्राण प्रतिष्ठा। पहुंचा मुंह से। नाहीं, आई नहीं पाओ भैया, सीधी बात। काहे कि बहुत ज्यादा भीड़ रहे भाई। हाँ, बहुत भीड़ रहे यार, मुश्किल बाटे पहुँचब। लिखे राकेश, राकेश मौर्य, आप अच्छी वीडियो भेजिए जल्दी जल्दी। बस संझा वीडियो भाई संझा का आवत है, अच्छी वीडियो, और अच्छी वीडियो बहुत जल्दी जल्दी ना भेज पाओ। अच्छी वीडियो बनावे में भैया टाइम लागत है यार, बहुत ज्यादा टाइम लागत है। अब आज जान ला, मेहनत सब। 17-18 दिन होइ गया है, तब जाके वीडियो आवत है। अब ओकर लेकिन देखबा तब जनबा कि हाँ, अच्छी वीडियो रही, कैसे वीडियो रही। हर बार वीडियो ना 1 घंटा पार वीडियो है, देखत जाए एकदम बहुत मजा आए। नीलेश यादव क्या लिख रहे हैं, का हो इस टाइम घर आ रहा हूँ। आवा भैया, आवा, घरे बाटी, घरे यही भाई साहब, आवा घरे यही हम। मुकेश यादव, न्यू वीडियो कब आएगा? न्यू वीडियो आज संझा के 6 बजे आवत है भैया, वही बतावे खातिर लाइव आए बाटी। न्यू वीडियो आज शाम 6 बजे आ रही है, सब लोग देखिए अदिति का ब्लॉग। भाई हम यह वीडियो रोज देखते हैं, देखने के लिए। हाँ, अच्छा, आज संझवा का आवत है यार, देख ले जा सबके वो भैया, शेयर जरूर कर जाए। संझा के 6 बजे वीडियो आवत है, ये जा 1 घंटा पूर होए वाला लाइव में बैठे बैठे हमका। नाइस लाइव भैया। शिवराज। आनंदी प्रजापति भैया, आप वीडियो बहुत ही अच्छा बनाते हो, आपका वीडियो मेरे माता जी देख भैया, माता जी को प्रणाम है, दिल से धन्यवाद है आप सभी को भैया, ऐसे प्यार और आशीर्वाद बरसाए रहत जा सबके। निखिल परी। हाँ, निखिल परी ब्लॉग, परी ब्लॉग हो, आपके वीडियो का काफी इंतजार कर रहे हैं। आ भैया, वीडियो आवत है संझा की 6 बजे, देखत जा सबके भैया। It's Amit पानी नहीं दे दीने भाई से, पियास बहुत तेज लग रही। धन्यवाद भैया, पानी दीने आए, मतलब हम भी वीडियो देखी। हाँ भैया, वीडियो तू देखा यार, तू न देखबा यार अमित भैया, तू न देखबा तो कैसे व्यूज बढ़े यार। कौन अमित है? राकेश मौर्य, भैया का नंबर क्या है? अच्छा, भैया का नंबर क्या है? भैया, नंबर भैया, यार। इंस्टाग्राम पर भी आवा, नंबर मिल इंस्टाग्राम पे आवा यार, आईडी सूरज पटेल प्रतापगढ़ी, शायद आप सब जानते होवा। निखिल परी ब्लॉग, मोटू भाई कहाँ है? मोटू हैं अपने घरे, मोटू अपने घरे हैं। तो भैया, कुल मिला के हम यही बतावे खातिर लाइव आए रहे कि आज शाम की वीडियो आता। निरहू अपने घरे हैं, काका अपने रिश्तेदारी हैं, हम यहाँ अपने घरे हैं, मामा हमरे घरे हैं। सब बताई देनी अदिति के ब्लॉग। भैया बहुत अच्छा वीडियो बनाते नहीं, वीडियो हम बहुत दिन देखा। ये तो का बाबू कहाँ बाटन हो? मम्मा। हाँ, मिस you मम्मा। बाबू कहाँ बाटेन हो? बाबू बाटेन। काका कहाँ है? खाना। भैया, इंस्टाग्राम आईडी क्या है? रणवीर भैया, इंस्टाग्राम आईडी है सूरज पटेल प्रतापगढ़िया, यही आईडी है, उसी पे आइए भैया, आपसे बातचीत हो जाएगी। और भैया, आप कहीं आओ जरूर। इंस्टाग्राम आईडी बता दीन भाई साहब, सूरज पटेल प्रतापगढ़िया, जाके सर्च करा, आई जाओ भैया। अरे बस आज के लिए इतना ही, एकरे बाद आप संझक वीडियो आए, वीडियो के मजा ले वीडियो के मजा ले जाया। या भैया प्रधान जी उर्फ कैमरामैन पीछे से, हाँ भैया, अब बाटे। प्रधान जी कैमरामैन साहब भैया, हैं। भैया बाटी हो या? भैया। बाटी कैमरामैन हमारे यही आपसे जौन आसन अनुरोध है, कहूँ रे भैया, आप सब हमारे चैनल अमेजिंग प्रतापगढ़ी यूट्यूब पे जाए के सर्च कर लें, वहाँ पे एंकर से है ब्लॉगिंग वगैरह। अब लोग आवत भैया, काका कितना बढ़िया काम करत हैं। तो हमरे बारे देखा करे। श्याम बाबू बिंद, गॉड ब्लेस you bro. भैया दिल से धन्यवाद भैया, बस ऐसे प्यार और आशीर्वाद बरसाए रह जा। आनंदी प्रजापति, सूरज भाई, आपके पार्टी के लोग हमारे अयोध्या में कब आ रहे हैं? बहुत जल्दी आई भैया, पहले उद्घाटन हो जाए, जब शांत माहौल रहे तब आओ, अकेले में आओ, जाइए सबसे मिलिए आप सबसे। और लाइव आके बताओ भाई, तू, हम आवत है अयोध्या में, सब केहू आवत जाए तब ना, लेकिन अबे ना आए। जब आओगे तब बता जब आओगे तब बताओ। संगीता आरजे ऑफिशियल, बहुत अच्छा वीडियो आता है सूरज भाई, दिल से धन्यवाद। बस वीडियो को आप सब ऐसे ही प्यार और आशीर्वाद देते रहिए। आज शाम 6 बजे वीडियो आ रही, फिर से एक बार बता दे रहे हैं और सब लोगों से रिक्वेस्ट कर रहे हैं हाथ जोड़ के, वीडियो देखा जाए, पूरा देखा जाए और शेयर जरूर कर जाए, एक दूसरे को जरूर देखावा जाए और पूरी फैमिली के साथ देखा जाए, शुरू से लेकर लास्ट तक देखा जाए, तब जाके समझ में आए, तब जाके मजा आए। तब कहानी समझ में आए, अगर अच्छे स्किप जिन का जाए, पूरा वीडियो शुरू से अंत तक देखा जाए। और अपने अवधी भाषा सपोर्ट करत जा भैया। अरे बस आज खातिर इतना, मिलत है बहुत जल्दी कोनो नई लाइव में, नहीं तो मैं सजो 6 बजे मिलत है ये वीडियो न में। तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय। आप सभी ने इतना अमूल्य समय निकाला, उसके लिए दिल से धन्यवाद। एक बार फिर से मिलते हैं बहुत ही जल्द। नमस्कार। नमस्कार।